अरे वाह, एक तो तोहरे हियाँ हमको खाना वाना मिले कि ना मिले? अरे भैया, तू खाइन के नहीं पावत या, हम तो देखे सबेरे से चार पाँच बार तो खाओ, कितना चार पाँच बार ना, एक तो इतना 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 दई देइहैं, इतना इतना देख हमार पेटो भरे। अरे भैया, गाय का हौदा मंगाई दे का? हौदा का मंगाई देबू, हौदो कम पड़े हमरे खातिर। वह गाय के हौदा बा, हम परोस देवा करे, खावा करा खूब। एक तो या खूब बड़ी थाली मंगाई ले हमरे बदे तनी के, ये इतनी छोट के थाली है, टाठी, ओहिमे हमका दई देइहैं एक टाठी भर के, ओसी हमार पेटे नहीं भरत। हाँ। चार पाँच बार खाई ले। चार पाँच बार खा लेबे। अबे भूखाना यही, कुछ देबू खाई होई कि नहीं? वही गाय के हौदा में डाली है, सानी जाऊ है खाए लगाए के। हाँ, तू ज्यादा जिन बोला करा, बता देते। कुछ देबे रे, खाई कि नहीं? खाइन खा, खाइन खा भैया, ए, दानो होई गई यहाँ। जीव गया ये बा, हम जब से आए ही कल से जान ले भैया, हमका सही से खाना नहीं मिला है पेट भर के। कुछ देबू खाई होई कि ऐसे भूखे रही? बड़ी बड़ी टाठी में खाए के मिलत है, तो वो कहती गाय के हौदा में सानी चला जाओ, हम खाई ले। या इतनी बड़ी टाठी ले लिया। खाना खतम होई गो, का करी, के बारे खा के कितना हम देखा था, उतने बड़े भटुआ में भात डाला जाता है कि सब खाए के बहाए देती हैं। अब इनका आटा तू सब ना खा दिया का, मैं निकल के कहा दिया? 4-5 किलो आटा ना, एक पौवा, आधा किलो आटा पोवा जाता है। इतनी जोर भूख लागा है, देख कुछ खाई होई, कैसे रही? इतना खाली तोरे पचो चीज जात है कि नहीं? तो ऐसे अम्मा इतना इतना एक एक थाली खा, तीन गो थाली को तो ज्यादा पड़ जात है। अच्छा, दई दे तनी के लाई होई, तई के नमकीन वमकीन चबाई ली। लाई अकेली है, नमकीन नमकीन। दई दे, बहुत जोर भूख लागा है। खनवा ले, पहले खनवा खाए ले, तनी खनवा बचा है। हाँ, जल्दी लावा, खनवा खाए ली, फिर लाई होई तई के, फिर तनी के पकौड़ी उकौड़ी छंडा, जल्दी जल्दी लावा। हाँ, मोरी। बहुत जोर भूख लागा है आज हमरे, जान ले। अच्छा, इतना खा तू, कहाँ तोहरे जात है सब? कहाँ जात है, कहाँ जाए, सब शरीर में लागत है, और कहाँ जाए? कितना खा तू भैया? देखा, इतना इतना खाना कई बार खा चुकी है। अच्छा बता, इतनी बड़ी थाली इनका छोट पड़ती है? आया अब रहा दे तू, आया धरा बाहर। हाय, जब और तक हाजी ले गया, पेटवा भर के ना खाई इनका सबके मारा। हम डेरात ही तोहार पेटवा ना छुटाई जाए। पेटवा तो कुछ ना छुटाए। एक तो सहूर ना है, थाली लगा के इतना कुल छोपा बाटा हम काटनी का। आज रतिये के वो दवाइये जो जौन कहा थे ना, वो इनके उठम डाल दे, इनका सब पेटवा खाए। उतना खाती हमको वैसे ही चले देखी। का कह दिया, आज माँ पेट झरे? नहीं, हमसे कुछ ना कहत है। कुछ ना कहती बुआ। खाए तू सब लागत है एक टक्कर लखत के नजर लगाई दी से तबे पेटवा हमार पिराए लग कानी कैसे ऐंठ ऐंठ के। हटा, पेट पिरवाई दू हमार। अब का खाई, पेट वैसे पिराए लागा है, लागत है बाथरूम जाए के पड़े हमका। जब इतना खाइए जाएगा, हाँ, और का बताई? कचर बचर, कचर बचर खात ही हैं, तो न हमसे इनका लग के पेट पिरवाए दे है। कुछ ना, इतना खाइए जाए कहाँ, बस इनका इहे कमो है। जाए आवे, जाए आवे, जाए आवे, बस। एक तो जाई जल्दी जल्दी भर लिए ना, कि कहत रहे कि ए नजर न लगाओ, नजर न लगाओ, हमार पेट पिराए। देखत है, नजर लगा दी ना, अब लागत है बार बार हमका जाए के पड़े। इन्हें का कहत रहे कि नजर न लगाओ, नजर। जब से आई तब से इन्हें हमार खनवा ही देखत यहाँ बहुत जोर पेट पिरात है। का बताई? अरे राम रे। का बाबू, हालत खराब होइ गया ना? हालत खराब काहे ना होइ जाए? लावा द्या कुछ खाई, ई का खात या? लावा द्या, मुँह तोरे मुँह ना है, हमरे मुँह बा। अरे या मोरे मार देखत या अम्मा, इनका देखा। अरे तू तनिक के बात अही तो लाई दी, कोई हग हग मारत भी है। एक तो गजब सहूर रहा इनके, एक तो नजर लगा दी, पेट पिराए लाग। हे भगवान, तई सही भरहन, फिर पेटवा खराब होइ गवा। इन्हन, ई जोनिया है, कब्बे से आई या बुआ, हम कोई बोले, जोन बोली, अम्मा बोली, तो अगर हम खाए पिए वाला जब से फिर लागत है जाए पड़ी बाथरूम। जा, छिन छिन पे खाबू तो का होए? और का करिए, ये इनका खाए किया है, जाए किया है, आवे किया है, खाए किया है, जाए किया है, आवे किया है, और का इनका कौन काम? अरे राम रे, दिमाग खराब होइ गया बा। एक तो इतना पेट पिरात है, इतना पेट पिरात है, चल ना पावत ही, लागत है अब ग्लूकोज चढ़वावे के पड़े। फिर तइक जाई नमक वमक झराई ली। इन्हन नजरियाए यहाँ, हम जानत ही, हमार खनवा देख देख के। सोचत ही जाई नमक झराई ले, फिर जाई ग्लूकोज उलूकोज चढ़वाई। का बताई, तो पेट इतना पिरात है, अब भूख बहुत जोर लागी है। जाई तैके नमक उमक झराए उराए आई, बताई।